तो हाँ, वो वकील वाला मलवा यार, एक बड़ा तू अप डाउन लगाए है, का कारण से? लेकिन भाई देखा, केउ बताया ना, ये चुप्पी बात है। बाप रे, ऐसे रोज सजा करत का बात रहा है? पूरा वो वाला पेड़ छुआ दा। बोला। भौजी, झुलना झुलबू की गाना गौबू? अच्छा, गाना सुनबू का? अब का? अच्छा, तोका सबके कजरी आवत कि ना? नहीं। ना यार, तो ही आवत हो? नहीं। अच्छा, रुको सुनाई। मन में जे तोहरा सवार रहिए राजा जी, तो पतरी कमरिया जिनगी भार रहिए रानी जी। है ना, अच्छा है ना? शर्मात में बोलबू बहिनी? हमार ननकी ननदियन बोलबे ना करतीन भाई। ए बाबा चौघटवा मुरला मुस्की मारे हे मधुबनवा, मुरला मुस्की मारे हे मधुबन। अरे, ई त इनकर फोन आवता। हेलो। हाँ भैया। ए, पटना रुको, पटना रुको बिट्टी, बम्बई जाता, हाँ? अच्छा ठीक है भैया, तो फोन रखा, हम आई थी ना, बिना हमसे मिले जाया ना। ठीक है भैया, ठीक है, ये बंद करा पटना। हमार भैया भौजी जाता बम्बई। हमरे भैया और भाभी जाता है बम्बई, हमहू जाई जल्दी से उन्हें विदाई कर दी। कह जाए हमार बड़का भैया 100-50 हमें कुछ दइन दही ना, तो हमारे घरे खर्चा चल जाए। भैया हमार बहुत सुमन है, लेकिन तबो मिले जाब जरूर। No, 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 no. वो पता नहीं कहाँ चला गए, दिखाते नहीं हैं कहूँ। देखी फोन लगाई, कहाँ बाटे। हेलो, का बाट्या? का बा का? हमार भैया भाभी जातन बम्बई। आवा जल्दी, हमें नैहरे जाए का है। का करे? उन्हें विदाई करब और का? अब जहीं पता नहीं कब 2-4 साल बाद आई तो का करब हम? हाँ ठीक है, जल्दी आवा, आवा, ठीक बा। नीक सजी है, देखा थे फोटो वोटो ले ली, अच्छी लगी कि ना। फेसबुक पे बहने एक ठो अपलोड कर दी ना, भैया के लगे जान ना, टाइम ना मिले हमें, भाभी भैया से बतलाए में इतना बिजी हो जाए। का भा, काहे बुलावल? अबे तू जानता ही है मेरे से, किस तरह आए थे? चलो, हमरा नैहरे हल्दी आए। का काम बा नैहरे? का काम बा? हमरे भैया जाता है बम्बई, वही बुलाए न, कहें बिट्टी आओ, आखिरी बार मिल ले, फिर पता नहीं कब मुलाकात हो, 2-4 साल बाद। अच्छा। हाँ। कुछ मिलत मिलावट ना, का करबू, चल तू। का हुआ, लेन बिना मुँह फैलाए रहा था का? अरे ससुराल या चले के बाद कुछ विदाई सिदाई कुछ मिलबे ना करते का? तू अपने बहनिया कितना दे दिया था? तनी ये बताए दे हमें तो। देखा, हमारे माई बाप जितना हो सकत देत हैं। तो हमरो माई बाप जितना हो सकत है, उससे ज्यादा देत हैं। हमारे बहनिया रोज नैहरवे ना भाग के होते। तोहर का कहे के मतलब, हम रोज नैहरे भगी रही थी का? कहा ते जात हैं, जा, जा, फोन से वीडियो कॉल बात कर ले। नहीं, वीडियो कॉल ना चलना, मैं भैया से मिले का, भैया से मिलो, भाभी से मिलो, समझे कि ना? नहीं तो हमरे अम्मा बम्बई जाती हैं। साथ में जाती हैं क्या? हाँ, साथे जाती हैं। भैया हमार कहत रहन कि अम्मा के हियाँ छोड़ब ना, उन्हें बहुत तकलीफ होते अकेल रहा थी। हाँ, चल अम्मा लिया के नैहरे। अरे तो अम्मा के साथे मेहरारुओ के रहा दें, अपने सास पतोह रहाएं, बनवाई खाएं। तू हमें लिया चल बहिना, दुनिया भर के नौटंकी ना कर। हमें लिया चला नैहरे, हमें जाए का नैहरे। हम नहीं, हम भैया चली जाए, उनका ट्रेन है 5 बजे का, अगर ट्रेन छूट गई तो जान ले हम तो आपको ठीक है महारानी, तू तो मनबो ना, जा तैयार हुआ, आवा चली। हम बैठे थे, जा तैयार हुई कि आवा चली थी। तैयार हुई? हाँ। अब पीछे तैयार हुई, तैयार हुई, बैठी दिखात ना बा। अरे बाप रे, ऐसे रोज सजा करत का बात रहा है? हमारो तंग करे दुआ, गचगच हो जाए, ठंडा जाए। उ जाना था? हाँ। काहे तुम्हें नहीं देखा ना? हाँ। काहे कि तू चार आँखी लगाए है ना, यही बार तुम्हें कम फरिया है। है पगली, ये खातिर लगाए है, देखे खातिर। हाँ, चार आँखी फरिया है ना, चारों से बढ़िया देखबा। महारानी, तोसे ये धरती केहू न जीत पाए। चला। मेहरारू, आवा चली। हाँ, चला। अब का भा? फोन आवत है। हेलो, हाँ भैया, सिम पोर्ट करा। हाँ भैया, अब आई ना? अरे भैया, हम तो तनिक ससुरारी जात रहे यार, मैडम जी पहुँचावे। चला ठीक है भैया, आवत है यहाँ। ठीक है, जरूरी? अरे जरूरी ना हो साहब। अच्छा ठीक है, आवत है भैया, आवत है, ठीक, ठीक। ऐसा है, तैं फोन आ गया है, हम आवत है दुकान पर से, ठीक है, मोबाइल लेके। तब तक तू तैं के देख ला घर में और बाकी सब, ठीक है, हम आवत है। काउ देखी घरे में हम बाकी सब? अरे अम्मा हरन का देख ला, तैं बताए दा कि जात है। तोहरे अम्मा हरे मरे नहीं पुरे जाओ, उनसे मतलब बा? हम तोहे का कह रहे हैं, हमें हमरे नैहरे चले का है, समझ में नहीं आता तुम्हें? अगर हमरे अम्मा कुछ कहो तो नैहरे ना जाओ, सीधी बात। नैहरे तो ना जाओ। हमें नैहरे लिया चलबा कि नहीं? हम तोहरे अम्मा कुछ ना बोली। नहीं, नैहरे में लिया चलो नहीं। लिया चल पगला। अब भाई तुरंत लिया चल, ट्रेन छूट जाए तब लिया चलो का? ट्रेन छूट जाए का गुस्सा आती है। चल, अरे जौन फोनवा आए रहन उनके का करी? सिम उफर के पाटी जाए, का करबे तू सिम पोर्ट करवाई के? अबे तोर जौन सिम चलता उ ठीक ना है ना का? अरे ठीक का बताई, ठीक उ सब बाटे त जरूरी आए ना। हाँ, रतिया भर जौन बिस्तरवा में घुस के मोबाइलिया चलावत है ना, ना चलाई पाऊ अगर सिमा तार बदली के लूँ मोबाइल। तार अगर तार कौन सी शंका है तो बदली के लूँ एयरटेल सिम है ना? वोडा के करवा चाहता? हाँ। काहे बरे? ज्यादा नेट चलाई? ये नेटवर्क को एयरटेल का सिम ना है, बताओ, नेटवर्क को ना बताओ, ला देखा, ला देखा, को खूंटी बताओ यार। चल हटा। अगर हम नया सिम पोर्ट कराओ तो 1 महीना टॉक टाइम फ्री मिली, ओमे से फिर दूसरा सिम कराओ तो 1 महीना टॉक टाइम फिर फ्री मिली, फिर हम काम हो जाई। अब करा ले, नेट आ जाई, नेट ना आए तो चलब ससुरारी, फोटो सोटो में खींचा जाई। काहे परेशानी है? तो बैठा 2 मिनट, सिर्फ 2 मिनट में आ गया। तू ना, तोहार ना हमेशा की ये आदत होइ गया है, समझा? तू हमेशा ना कोनो न कोनो बहाना ढूंढत रहता है, ताकि ना हम नैहरे ना जाए पाई। तू जा ना दिगाड़ू, तो का जान, हम सब जान। अरे हमें छुआ ना। 2 मिनट बैठ जा, 2 मिनट, सिर्फ 2 मिनट। हटा, हमका ना, हमका ना छुआ। 2 मिनट। हटा, तू हमसे दूर हटा, हमें तो साथ ना रहेगा। 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट बैठ जा बस, 2 मिनट। हमेशा बहाना करत रहती। 2 मिनट, सिर्फ टाइम देख ले, 2 मिनट से ज्यादा ना लागी, सिम पोर्ट करा तुरंत आवत। ठीक है, जा ना। ठीक है। जा, जा। गुस्सा जी ना आवत है, ठीक है। हमेशा में जरूरी काम रहत है। पता ना कहीं कहीं नैहरे से न जलन है दिगाड़ू के। अपने माई बहन के लिया जाए को ना तुरंते बिठा के लिया चल देंगे। कहूँ भी होए। मेहरारू खातिर के पास टाइम ना है ना। और विकास भैया, जय राम। जय राम जी दिलीप भाई, और बतावा का हाल है? बढ़िया है, बढ़िया है। कहाँ गए रहे तू? बस ऐसे चला गए रहे यार, सेमरिया कही थी, तई काम रहन, तो ऐसे चला आए, तई कैसे में पानी लगाए रहे यार। और धान वान बढ़िया है भाई? धान तो बढ़िया है बाप, तेरी का बतावा जाए। और? और सब ठीक है भाई, भगवान बरसते ही नहीं है, धान का बढ़िया है, बस वो जान और कहो, तो हाँ, वो वकील वाला मलवा यार, एक बड़ा तू अप डाउन लगाए है, का कारण से? कसो भगरा, और का हाल है हो? और भैया, और जय राम। ठीक है भैया, जय राम, जय राम। और भैया, का हाल बढ़िया है? बढ़िया, बढ़िया भैया। कहाँ है हो तू यार, गाड़ी ले, कब ले गड़िया हो? अरे, हो गया यार, 2-4 महीना हो गया ले, तैं एक जने, एक दिन बहुत इमरजेंसी रहन मांगेन, नहीं दे, नहीं दे, नहीं खातिर गुस्सा में नहीं, सही हुआ भैया, ले। और बताओ, कहाँ जात हा तुम? तैं जाते यार, सिम पोर्ट करा। अरे यार, आप तो दिन में काम ही बनी गया, इही खातिर यार भैया, हमहू आवत रहे दुकनिया पे। एक बात बताओ, सिमा पोर्ट पोर्ट बहुत सुने ही यार, हमें लाभ का होता है, तू हमका विस्तार में बताओगे? लाभ ई है, हाँ। जैसे ये मोबाइल, ये का बा? मोबाइल। मोबाइल। अब एमे सिम लगाए दे, हाँ, हाँ। रिचार्ज हो गया खत्म। हाँ। रिचार्ज खत्म हो गया, एक पोर्ट कराओ, तो सिम नई एक्टिवेट हो जाई। हाँ, हाँ, हाँ। सिमो नई मिल जाई, हाँ। और 1 महीना फ्री टॉक टाइम मिल जाई। नंबर वो उहे रही हो? नंबर उहे रही। फिर जब चुका, फिर दूसरे में कराई ला। अरे यार भैया यार। अपडेट होत रही। जानत हो यार, हाँ। हमरे मलवा को करवा देते भाई, बहुत यार मेहरबानी रहा बात यार। सही? हाँ यार। चला। लेकिन भाई देखा केहू बताया ना, ये चुप्पी बात यार। हाँ। तो एकरे खातिर यार फिर कुछ। अरे खर्चा पानी जौन कहबे सब हो जाई हो, सब हो जाई। का करबे, बहुत करबे। मुर्गा दारू पीबे और का? हाँ, हाँ, हाँ। बस दारू पिए में मेरे को तो कुछ कहत नहीं हो। जानी न पहिए खाए ले धनिया। कहो चली फिर? हाँ, चला आओ चली, लेकिन अकेल कैसे? और का, पूरा गहना लिया चली यार, एक ही छीन ले खाती। दिन्ना जने चलक पे, दिन्ना जने का उठा लागे। अरे यार, फिर हुआ तू यार, लोभ कइ दिया बा। अरे यार, हम तो देखा, हमारी कंपनी तो बा ना भाई साहब। हाँ। अब दुकानदार जौन बताए, सुबह हम हो जाए। हाँ, तो का करी अब, हम अंबानी खाती पूरा परिवार लेके आई है? नहीं, ऐसी बात नहीं यार। हाँ। आप सबने चला आवा। हाँ। और भौजी के भेजा, हम लियाए चले। अरे तो भौजी तक कत होत तो सुन लेत रहन यार, मलवा के यार, कहूँ तो यार जुगाड़ उगाड़ होत करवा दे यार। अरे वो नहीं कहा था भौजी, मैं तो अरे तो कहाँ से लिया, क्या आवाज है यार भाई करा, वो आए वो ना पाई, समझे? ऐसा है भाई। हम इन ठेल दी, काम चल जाई। अगर हो जात हो जुगाड़, भाई। जौन इनके मलवा उनके साथ कर ले, तू कर ले का? अरे करे वाला काम अपने दरे है का, ठेले वाला काम तो हो ही जाई यार। हमें ठेल दे। नहीं, नहीं, एक बार दिमाग लगावा यार भैया, तू अपने दुकानदार से बात करा यार। चला बैठा, देखा जाए, बैठा। हाँ, बस, बैठा। बस, एक बार तू यार दिमाग लगावा यार भैया। कहाँ बैठी? हाँ? हाँ। यहीं पिछड़वा बैठते हैं यार। ले। पहले रुका। कैसे रुकी? जैसे रुका है, एमे तेल, तेल भाई। अरे चलो मर्दवा, डलवा देबो। डलवावे पड़ी, डलवा जब नहीं। हाँ, डलवा देबो करे। लेकिन पक्की बात है। चलो, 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 हम चमन्नी में तो लागी डलवा देबो। चमन्नी ना कहता भाई, लागी अठन्नी का। एमे तेल डलवावे पड़ी। का भाव लागी भाई? हाँ, वो हिसाब ना चलता। जितने तेल लागी, आधा तू डलोगे, आधा ये मोटरसाइकिल में। चला, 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 डलवा। होई, होई। चला, चला। लेकिन तोर करा के ना। ये बड़ा मजा आता है वो। बहुत सुंदर चला है यार। पागल है क्या सर? के? जैसे तू बैठा है। यार, तू चल, चल, चला यार।